अच्छा, ई जौन है तास वास ना खेला नंदो भौजाई बैठ के, और जल्दी जल्दी काम बूत कइ लिया, और तोहरे बियाहे के वहीं सर सामान सब परा बाय खरीदे के जानियो, सर सामान जौने आज चल के बाजार सब लइ दइ लीन जाए। और हम जात ही अब दुआरे का, हमें बाय दुआरे टहले, और दुनो जनी आपन पर्ची उर्ची बनाइ लिया, लिख लिया का का लावे के बाटे। ना दुकानी पे चले, कौनो सरे सामाने के सुधि ना हुअत, घरे आए पे हुअत एका भुलाइ गएन, ओका भुलाइ गएन, 52 सामान के जरूरत ही लागत बियाहे मा। ठीक है अम्मा, चिंता ना करा, अब्बे हम जौन है बच्ची के सारा सामान लिखाई दी थी, और बच्ची चली जइहैं आपन, और अपने भैया के साथे सब लइ दइ लेइहैं। ठीक है, फिर हम जात ही, आए? हाँ, हाँ, अम्मा, जा, जा। आज वैसे भौजी ताश खेले में मजा आएगा अपने सबका। और काल तो जौन है, हमरे में खूब यक्का आवत रहा, इतनी मजा आई जीतत के काव बताई। हाँ बच्ची, मजा तो अउबे करत तो सब खेले में, लुडोइया खेले में कितनी मजा आवत है। पूछा ना भौजी, मुला इन्हन कलुआ अलुआ खेलइ ना देते, मारत नरक मचा दिया तो और मजा आइ जात, मजा। ए मम्मी, ये बुआ उआ सब काहे अगवे एक सन्नाटा छाए बा, काहे बड़ी उदास होइ गई? देखी सुनी तो का बातें हैं। बच्ची इहे सोचत ही, वही देखा अपने सबके खेला जात बा, कितनी मजा आवत बा ना। इहे सोचत ही बच्ची, अब तोहार बियाह तय होइ गई बा, तू चली जाबू, तोहार बड़ी याद आई। जब तक तू वहाँ समय अस कट जात है, कुछ पता ही ना लागत, कब दिन आवा, कब रात आवा, और कब टहल निमुक गए, कौनो चीज के अता पता नाही चलत बच्ची। हाँ भौजी, ई तो बतिया हइये बा। इहे दुखा तो हमहू के सबसे बड़ा बा कि जौन बाटे, अबहीं हियाँ हई, कितनी मजा लियत ही, और इहे जो चली जाबे तो हियाँ अवइन के न मिले, के कहे भौजी के साथे जौन है ताश खेले के, लूडो खेले के, कौनो मजे न मिले। यही क हमहू के बहुत बड़ा दुख बा भौजी। मुला काव करी, ना बियाह करी तबो नाय बनत। अरे बच्ची, ऐसन कौनो बात नाहीं, जानू दुखी ना हुआ, तुमका देख के महू दुखी होइ जाइत है। चाहे जब तोहार मन कहे जबे तू चली आयु मिले जुले, कौनो हियाँ दिक्कत ही ना, न जानती नहीं तोहार नगीचे बियाहवो हुअत बा, जानियो। भौजी, तोहार बतिया तो सही है, लेकिन इहे सोची थी कि जैसे अम्मा तुहे नाय जाए देत रही, तोहरे मौसी के बिटिया के बियाह रहा है, देखा अम्मा तुहे कहाँ जाए दिही, कहत रही एक हफ्ता पहिले से चली जाई, चली जाई, मुला अम्मा नाय जाए दिही, मुश्किल से 2 घंटा के पठई ही, और वही 2 घंटा के ताईं तू इतनी खुश भय रही, इतनी खुश भय रही, का बताई। अब भैया से कह के तुहे जुरते मंगवाए लिही, रात नाय रुके दिही। उहे महू सोची थी भाभी, जब हम चली जाबे तो दूसरे के हक होइ जाए, दूसरे के घर होइ जाए, पता ना केहू हमें भेजे कि ना भेजे, हमार मन तो कहबे करे आवे के। हाँ बच्ची, तो बतिया हइये बा, अम्मा नाय पठई ही। और हमरे मौसी के बिटिया में इतना प्यार रहा, इतना प्यार रहा, का बताई है, जान ले, एक्के दांते काटी रोटी रही। हमरे शादी में 1 महीना पहिले से आए रही, सारा काम बूत सब कुछ करत धरत रही। और हम उनसे वादा कहे रहन कि चाहे जब तहार बियाह पड़े, हमहू अउबे और दोनों जनी एक साथे रहा जाए, सब कुछ करउबे, उनके बियाहे के शॉपिंग वॉपिंग कराई। लेकिन हमार कौनो तमन्ना नाय पूर भे। लेकिन तबो हमरे मौसी के बिटिया बुरा नाय मानी ही, जानत रही ही कि बियाहे के बाद दूसरे के हक होइ जात है। हमार दीदी तो अवइन चाहती हैं, मुला जब ना भेजती हैं उनके बूढ़ा तो काव करें। तो बस भाभी, उहे बतिया हमरो बा, उहे महू सोची थी कि ऐसे जो अगर ना भेजिहैं तो का उनसे झगड़ा लड़ाई थोड़ो करबे। देखा, आपका इतना दिन होइ गए हियाँ रहत, लेकिन कब्भो भी लड़ाई झगड़ा आप ना करे हैं अपने ससुरे में, ना तो अम्मा से करी, ना भैया से करी। जे जौन कहत है आप सबके बात सुन लेत ही, केहू के जवाब ना देती। अब कितने तरीका से आप जौन है पूरे परिवार के लइके चलती हैं, छोटके बड़के सबके इज्जत करती हैं, सबका उठाउब बैठाउब, खाना पानी और सबके मान मर्यादा के ख्याल रखती हैं। और दुई ठू यहाँ अपन नान नान गेदहरा इनका देखती हैं। आप जब सौरी में रही तब्बो अम्मा आपके साथे कितना अत्याचार किही, मुला आप कब्बो जवाब नाय दिही, कब्बो उनसे लड़ाई झगड़ा नाय किही भाभी। इहे महू सोचित भाभी, हमहू न करब, अगर पठइहें तो ठीक है खुशी मन से, चाहे जब पठइहें, लेकिन कभो लड़ाई झगड़ा ना करबे। जैसे आप जौन है पूरे परिवार का घर का लइके चलती हैं, यैसे हमहू अपने घर परिवार का लइके चलब भाभी। हम एकदम आपे किनारे बने चाही थी। अरे बच्ची, ई तो तू हमरे मनक बतिया छोल लिहू। जो यह तरीका से रहबू ना, तो फिर यह जान ला, तोहरे भैया के, तोहरे अम्मा बाबू के, हमार कितना नाम रोशन होए। सब यह सोचिहें, देखा भौजाई आई रही, कितना बढ़िया सहूर सिखाए बाय ननद का। अरे हमार बच्ची, तू बहुत नीक यहा, बहुत नीक यहा बच्ची, तू ऐसन रहू, केहू खिलाफत ना जाऊ बच्ची। सब धीरे धीरे समय के अनुसार ऐसे सब बदल जात है, सब सबका समझे लागत हिन, जानू बच्ची। हाँ भाभी, उहे तो सोचत ही, यही तो कहत ही, हम एकदम आपे के तरह रहब, आपे के तरह। अच्छा, तो ई माजरा है, मम्मी और बुआ आपन दुख सुख बतलाती हैं, हैं? आज हमार मन कहत हम दादी से बताई दी। ए कल्लू लखा, अगर बतौबा ना दादी से कुछु, हमार भाभी कोनो चुंगली लड़ौबा, तो फिर तुमका डंडा से मारब, समझा कि ना? दादी से न बतइहें, दादी सब सुनती है। का वाय दोनों जनी बैठ के बुदुर बुदुर बतलाती हैं, के के रोना आए रोवती है। अरे जा अम्मा, का बताई तू, वहाँ बिना मतलब के जौन है सुगाई जात हो। के के रोना रोवत ही, हमहू भाभी ऐसे आपस में बतलात रहन है कि जैसे अम्मा जौन है भाभी के नाय पठौती। यैसे जब हमरे ससुरे वाले हमरे साथे करिहैं, जैसे आप भाभी के सथवा करत ही, उनका डांटत बोलत ही हर समाने पे, हर अथी पे, केतना बढ़िया काम भाभी कइ देत ही, लेकिन आप ओमा हमेशा कोनो न कोनो कमी आप निकालिन देत ही। तो ऐसे जो हमरे ससुरे वाले निकलिहैं हमरे अंदर कमी, तब आपका उहे पता चले कि जौन है बिटिया के दुख कैसे होत है। तब आप यह सोचिहैं ना, कितना बढ़िया सहूर सिखाए रहेन, हमार बिटिया तो इतना अच्छा खाना बनावत है कि फिर निकाली ना सकत। और जब उहे कमी निकाली जाए, तब आपका एहसास होए बिटिया पतोहू के दुख, कैसे दूसरे की बिटिया रखी जात है। अच्छा, हमरे पेट के बच्चा हमहिन का अकिल बतावत यहाँ। का उनका हम सतावत ही, का खाए पिए के ना देत ही, आए? अब ई बतावा, घरे के बड़ी बुजुर्ग होई, हमरे ऊपर जवाबदारी है, जिम्मेदारी है, सब लइके चलत ही, बने बिगड़े बोलब ना, आए? बच्ची रहे दिया, बात आगे ना बढ़ावा जानियो। हाँ, घरे के बड़ा बुजुर्ग हुए, जौन है बात खतम के खतम होइ जात है, बाढ़े पे बाढ़ ही जात है। तो बढ़ावा ना, रहे दिया बच्ची, चुप होइ जा। जानत यहाँ अम्मा बीपी ऊपी हाई रहत है। बहुत ज्यादा दोहर ना मारा जानियो, बहुत दोहर ना लागा तू, रहाई दिया। हाँ तो भैया बहिनी नमस्कार, एक जरूरी सूचना है, बतावत जइहें आप हमका कि जौन है आपो सबके हियाँ जौन है आस पड़ोस मा या घर परिवार मा ऐसन टाइप के केस सुने के मिलत है, जैसे जौन है बिटिया पतोहू के साथे व्यवहार हम करे है, ऐसे आपो के हियाँ देखे के मिलत है? अगर देखे के मिलत होए या सुने के मिलत होए तो कमेंट में लिख के जरूर बतावत जइहें, ठीक है ना? अगर पसंद आए होए वीडियो तो ये वीडियो का ज्यादा से ज्यादा अपने रिश्ते और नातेदारी में शेयर कर दइहें और चैनल पे नया आए हैं चैनल का सब्सक्राइब कर लेइहें, ताकि ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त वीडियो हम आप सबके लिए लावत रही और आप सब ओके लाभ उठावत रहें। तो चला फिर मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।